इतने दरवा पुष्पा माने फूल समझत रहा, लेकिन बम होई। अब तू बड़ा जंगल में दगा जाई। अब गोड़वा तुराई देबो। कुछ नहीं टूटी, पुष्पा राज, ये झुकेगा नहीं रे साला। साहब, तो ऐसे बुलाए रहे कि एक ठो पुष्पा नाम के कैदी है। हाँ, हाँ। तो ओका बहुत मारन, मार के लथियर दिहन। लेकिन यार, तब्बो ना उ बताइस कि हम कहाँ लुकवाया हन लकड़िया। हम आ गया हन। चलो देखी तब सारा लकड़ी एक बार हम पूरा। तू थाना इंचार्ज हो, तोरे नलख हैंडलिया गायब है, ता थाना कैसे तू देखत? साहेब, ई बताओ, जब पुष्पा नाम का कैदी कहे हम ओका जिंदगी में झुकाए नहीं पाए, तो ये हम कहाँ से रखाए पाइबे? चलो, हमें दिखाओ, बस सारा लकड़ी को बार बताई दी है, बस सारा। हाँ। तोहार कैदिया कहाँ है? आओ साहब, आओ दिखाओ। चल दिखाओ। ये हुआ साहब। यही है कैदी। पुष्पा साला झुकेगा नहीं। कहाँ लकड़ी बता? तोरे घरे सिलेंडर पहुंच गया, अब लकड़ी चोरी बंद कर दो तोरे। कहाँ लकड़ी बोल? तोरे ये पुलिस हमें जिए खाए नहीं देती। हम सोचे हैं सिलाई पाटी की दुकान डाले का है, लेकिन अब का बताए, ले आए हैं बंद कर दी। तो चोरी करबो? चोरी ना कर दिया साहब, हम डाका डाली रखा। डाका डाला तो ता लकड़िया कहाँ है? तो लकड़िया बता देब ना तो हमार मालिक हमें जान से मार डाली। बता तोर मालिक के हुआ? और के रहे, हमारे मेहररुआ हुए। तोरे घर के मालिक तोर मेहररुआ कैसे होई गया? हमार वो तो बनावती। तो गैस सिलेंडर पहुंचा तो चोरी करबो? साहब, चोरी आज तक नहीं करे हम, खाली डाका डाले हम। आज तोहरन का छोड़ दी था बियल पहिया। हाँ। चोरी आप ना किहो। अरे साहब, इतना रहम ना खाओ, नहीं तो जहिया हम छूट गए ना, नहीं तो हमें बंद रखो, बंद रखो, जितना मन रहे उतना बंद रखो। जहिया छूट गए ना, तहिया को जंगल नहीं बची। डंडा वाला तो, डंडा वाला तो, डंडा वाला तो। सही यार ही नहीं बतावत कुछ। झुकाए ले। नहीं झुकत है। ये अकेले पे इतना गुमान करत है। अरे साहेब, वो का देखे हो बहन, का देखैया, देखैया। इधरे तीन मिला, मुसमन गत बैठा है, इधरे हूँ, हूँ, चार मिला बनता है। अच्छा, संगरिया नहीं रहूँ, हैं? हाँ। इधरे का करत है? इधरे, हैं? तुम खड़ा हो। तुम्हारा क्या नाम है? ब्रजेश सेठी, पुष्पा के दहिया हाथी। तुम जाओ, दाहिने साइड में खड़ा हो, चलिए। तुम खड़े हो, तुम खड़े हो, उठ नहीं सकते हो क्या? खड़े हो। तुम्हारा क्या नाम है? अमरीश सेठी। पिछवाड़ा धोते हो क्या उनका? उठ रे, उठ, उठ, उठ। क्या तुम्हारा नाम है? सुंदर श्याम। नाम इतना अच्छा और चोरी करत हो? हम साहब का बॉडीगार्ड हुई। सिनेमा का फुलाया? थाना हुआ, तोरे बाप के चौकी ना हुआ। चल, चल, चल। अब की बार तो तोहरे का छोड़ दी था बियल पहिया। अब की दोबारा जब पकड़बा तो जोन में रगड़ दे कि तोहरे के मूर्छा छूट जाए मिला। चलो तोहरे काम निकलो, चलो, चलो। हम नहीं जाबे, जाओ। काहे? हम नहीं जाबे, पुष्पा मालिक। जब तक पुष्पा नहीं जाएगा तब तक मेरे फंटर लोग नहीं जाएंगे। वो कुल बात ना है, हम बिरयानी खाए के पाई थे, हम नहीं जाबे। के तोहरे का बिरयानी खवाओ? शायद। ये चलिए, मैं कुल कराओ तो बाबू। अब साहेब कुल भूखा मरत रहे, तब तो बिरयानी खवाई बाबू। पुष्पा नाम ओकर। अच्छा, तो बिरयानी खवाई बाबू। बिरयानिए खात है। अरे, कत्ते बिरयानी खवाओ? अरे साहेब, खाना में कत्ते बिरयानी रखा है? ये अगर बिरयानी पाओ तो हमें इनका। पुष्पा भाई, का बोलत है? बोले तो यार, हम जेलिया में की छुटे दियो तब बता। मालिक बहुत गंधात, नहाए ना है तू लागत है। तो जब झुकते नहीं तो नहा कैसे? काहे नहाए नहीं सकत रहे? पुष्पा साला झुकेगा नहीं। बाल्टी वाला सिस्टम का लागत है। फुहारा वाला। साहेब, हाँ। कत्ते बिरयानिया रहा हो? अरे यार, मेघक बिरयानी वो खियाओ। पुष्पा का? हाँ। हम? तोहरन का तो घंटा चला। का भाई? साहेब, हाँ। जिंदगी रही तो दोबारा तोहरे जेल में कब्बो कदम नहीं रखब। अरे जेल में तो तुम्हें आवे के पड़ी। कब्बो नहीं हो सकत है। चलो जल्दी चलो, खोल दियो साहेब। का खोल दी? ये खोल दो, झुकी नहीं। पहले साहेब से बेल पास कराओ। साहेब, छुड़वा। दोबारा चोरी मत करना, छोड़ तो दे रहे हैं बेल पे। खोलो तो पहले। हाँ, जाओ। साहब, साहब। खोलबो है का? बेल पर ले जाओ बेटा। हाँ, नहीं, नहीं, छोड़ दो बेल पर, क्या मतलब, कही तो बेल पर छोड़ दो, बेल पर लिखाए पढ़ा लो कागज पर, कही तो भैया। तो कागज ना है, बेल पर। अरे तो है, इतना नहीं बुद्धि है बाबू। अच्छा। खोलो का? खोल दियो, अच्छा होता है। चलो जाओ, जाओ। बंदूकिया। ले, पकड़। साहेब, हमारा असलहा। असलहा आज के बाद में देखे ना हो। चश्मा, चश्मा। ले। अरे, ई कुल का हुआ बाप? पुष्पा, पुष्पा राज, ये झुकेगा नहीं रे साला। यो कुल तोहरे के पास है? पूरा हथियार हमरे के पास है। असलहा लाओ साहेब हमार, बंचरिया। हमार कट्टवा। कट्टा ले। अरे कट्टवा साहेब। सब मिलेगा, सब मिलेगा, टेंशन मत लो। ले, पकड़। इंचार्ज जी, समझाए दो इन्हें सबका कि चोरी वोरी ना कहीं है। समझा के ले जाओ, बाहर छोड़ दो। अरे सर, एका समझाए दिया, हाँ। हाँ, ले जाओ, समझा दो, चोरी वोरी ना किया, अब की बार पकड़ जाइए तो सुधे रगड़ा दे, मुर्चा छूट जाए, बताए दे बात। भारी ले चल। हाँ, हाँ। बताए दे। चलो, चल। चलो, जाओ। निकल। चलो, सबका निकल के बाहर से। पुष्पा राज, ये साला झुकेगा नहीं। सुरती ला रे। गिरा तो। चूना। ये पुष्पा साला झुकेगा नहीं रे साला। मालिक। हाँ। अब हम यार बहुत मारी थी थाने दरबार, और चोरिया छोड़ दिया जाए। थाने दरबार पुष्पा माने फूल समझत रहा, लेकिन बम हुए। अब तू बड़ा जंगल में दगा जाए। अब गोड़वा तुराई देबो। कुछ नहीं टूटी पुष्पा राज, ये झुकेगा नहीं रे साला। रुक जाई धन। तो लाइक कर दियो, कमेंट कर दियो, शेयर कर दियो और चैनल का सब्सक्राइब कर दियो। थाने दरबार के लिए साला झुकेगा नहीं।